ललकी, ये ललकी, कहाँ है तू भतार काटो तोहन? देख भैया, दोनों भतार काटी कहाँ कहाँ सूत उठ के भाग गई। हम जाते हैं बेफुआ खोटे तन क्या बात, सरपैता बनावे मन कहता है। तो उन्होंने से पूछे रहे, उन्होंने कहा कि हाँ दीदी, चले एक बार तो साग खोटे सरसों का, आ चल के कुसहरिया खोट लाई। अब दोनों भतार काटी देखो, कहीं कहीं कहाँ कहाँ भाग गई, ये लाई के चली खोट लाई। ललकी रे, ये ललकी, देखी भैया, अरे नहीं सुन मेरे भतार काटी तो नहीं। हाँ रे, अरे का बे जिज्जी, का हुआ? काहे इतना चिल्लात है दादा? मार के एकदम उतापात ना दे है। कब से सुनाई, सुनत बाटी हम मार के एकदम गुहार लगा है चिल्ला चिल्ला। हाँ, भतार काटो, हाँ, हम गुहार तो लगइबे करीला। हम तनिका भर बोली तो तोहरे लोग के गुहरिया लगइबे करीला। भतार काटो लोग, तोहरे लोग बड़ा नीक बोला ली। अरे नाई जिज्जी, नाई, हम नाई चाहते कि मने तू गुहार लगावा ली हरदम, लेकिन जब से आ बाटू देखत बाटी कान का चिल्लात बाटू, ललकी दखिनैया, ललकी दखिनैया कहे आयो। अरे आवत घरा में से निकलो तो समय तो लगबे करी। आटा सानत रहन मार के साहू नाई रही हो तू। जा, का भा बताओ? भाई कुछ नहीं, हमरे वकर झिनकुआ पापा कहत रहे कि सरपैता खाई मन कहत बा, तो हम जाते हैं बेफुआ खोटे। कहें चलो तोरो लोग मन कहत सगवा खोट लाओ, खोटे जाए कहत रहे हो। हाँ नहीं सगवा फिर चलो, एक दिन चलो सगवा चलो, 10 दाई खेते में दौड़ो। चलो खोटे चलो खोट लाओ। खोटे चले तो कहबे कि हाँ, कान के हमर दखिनैया, वो चलत खोट लाओ, सगरिये तो ठीक रहत। बला, बला, देख कहाँ बा, बला, वो भतार काटी को कोनो पता ठिकाना नहीं रहत, कब कहाँ रहाली। अच्छा दीदी, रुको, रुको, बलावत है, रुको। दखिनहा, ये दखिनहा, अरे कहाँ है वो? दखिनहा, ये दखिनहा भतार काटी। का हुआ दीदी? का है? का है? मने कब से तू बलावत है? का है करत बाटी ने? कब से नहीं बलावत है, वो बलावत है, जिज्जी बलावत है। कानी कहाँ हली हालू तू घरा में, तू तो निकल ही नहीं जानती, गाँव में दुल्हन बनी है एकदम। अरे नाई जिज्जी नाई, ऐसन बात नाई बाबा, का है बताओ? का भा नाई, चल मु सगवा खोटे, चले खोटे चलो, हमहू जिज्जी जात ही, मर कहा तो चलो खोट लाओ। चले के तो रहा, हम भात चढ़ा रहे, सब्जी छौंके जात रहन। अब चले के हाँ, मुँह खोटे, अब का कही? का कही नाई? चलो, चलो खोटे, चले खोटे, चलो खोट लाई। नहीं तो फिर हम संझा जाब वाब नाई भाई, हम बता देत हई। हम झउआ भर काम बा। हाँ, अकेले में करे बा तो हम संझा जाब वाब नाई। अच्छा रुक जा ना जिज्जी, रुक जा तनका भर, हम जे भातवा उतार जाई, और कढ़ैया उतार के धइये गैस पर से, हम गैस चढ़ाए का बाटी है तो का पता लागे, जब तक हमरे उन लोगों से आए तब तक हमार चौरा जल के एकदम लावा हो जाए। हाँ, रुक जा, रुक जा, आवत ही नहीं हो तो लौट के आए तब बस, छौंक ले सब्जी वब्जी, रुक जा जिज्जी, रुक जा। अच्छा जा, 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 कहीं क्या जल्दी जा। देखिए दीदी, एकर भतार काटी तो अबे झउआ भर काम आसा पड़ा रहा है। जब देखत तो कौनो कना कौनो काम एकरे पड़ा रहा है आसा। तब ही नहीं कही अच्छा कि हम खाली है। हरदम कुछ ना कुछ, कुछ ना कुछ, खुदुर बुदुर, खुदुर बुदुर, दिना भर करते रहा, लेकिन जियरो नहीं कचात जा। ई बात सही कहते ललकी, ई बात सही कहे। यत्थु तो दखिनैया आगे बा, अब हमें तू कौनो काम करे लागो ना, तो तू पहुँच गई अड़िंगा रहा। हाँ, ई का करथी, ऊ काहे करथी, ई कैसे करथी, झउआ भर मार के एकदम सवाल जवाब करे रही। और अपना दिना भर खुडुरु बुडुरु, खुडुरु बुडुरु, खुडुरु बुडुरु, वही घर में करे रही काम का, निकरे नाई जानी, जैसे वही अंधा बच्चा सियाती बाटे एकदम वही घरा में। हाँ दीदी सही कही, और तो और, ऊ नाई जाने, यतने ठंडिया में कहिया फूल जनक पापक बुकवा मीजत रही। मने बताओ, यतने ठंडी में बुकवा मीजे कौन जरूरत बा? लेकिन नहीं, यतने ठंडी में देखे है दीदी, बैठ के बुकवा मीजत रहे फूल जनवा के पापा के। हाँ, हम देखे हम कहे जा भली, मने ही ठंडी में तुम्हें मिलल रहा बुकवा मीजे का। तब कहा कि बा, कहा कि बा, अब का करी दीदी सतियार में, हम कहला बुकवे लगा दी। तब देखा थियो, ई ठंडिया में, मने बुकवा लगवाइए, बैठ के बुकवा लगाओ तो मनहु दही रुकपुर, मनहु कोनो काम धंधा ना आइबा, घरे बैठ जाले, टंगरी पसार के, कहिए ले, ले लगा दे, हमरे बुकवा लगा, मिजवावा ले बैठ के। हमरे तो कलुआ पापा है, उनने तो कहा था मर जाइले, वो तो कब्बल लगावते, बारहो बरिस, बारहो बरिस बीत जाला जिज्जी, वो कहियो नहीं कहने कि अच्छा ला मिजवाई लिया लगवाई ली। हाँ। अब काहे, काहे हमरे झिनकुक पापो तो, हमरे झिनकुक पापो को हाल बाटे, वनहु, वनहु के लाई को लगवावे मन कहत, वनहु के हाल बा। चलो दीदी, चलो, चलो, आई गए, उतार लिया बात, चलो। उतार लिया ना, मने होश में है, गैस वैस बंद की है, नहीं तो तू बड़ी भुलक्कड़ है, उतार खाली देबो, गैस बंद नहीं करबो। हाँ, हाँ दीदी, हाँ, कुल के ना, हाँ, कुल के ना, चलो, चलो। चल दीदी, चल, चल, चल जा। अरे हाय बिया कहिया ललकी सरसों, अरे मोरा बाप, अरे भुजिया के चाउर और सरसों के साग ठंडी महीना खाए के मजा कुछ अलग है। ना रे ललकी, सही कहे ना? हाँ दीदी, हाँ सही कहा तू। और सबसे नीक जान तू कौन लागल है? जब सजवा बनाई दे, जो सजवा और भतावा भुजिया वाला, और सुबहिया जब गरमाए खा तो बड़ी नीक लागल है। एकदम यह मना कहा कितना पाई कितना खाई ली। और भुजिया चाउरा तो पूछो ना, इतना नीक, इतना नीक, अरे मोरा बाप। अरे, हमरे ओकर कलुआ पापा तो सुबहिया सूत उठ के इहे कहिए, "ला रे, ला, सरसोईया के सगवा और भतवा बचल बा।" ये हरदम वो कहा ले, हाँ। है, खाए में कुछ मजे ओकरा लगे, बड़ा नीक लागला हमहू का। सही कहो जिज्जी, सही कहो। खोट ले रे, खोट ले, ये दखिनहिया, ललकी, दोनों मिली खोट ले सरसोइया, खोट ले, हमरा तो बथुआ चाही, देखी हेरी बथुआ कहाँ बा, तो हम दोनों खोटो ही। हाँ जिज्जी, सही कहो, ये ललका जिज्जी, तू यहाँ खेतवा में खोट लियो, हम यहाँ खेतवा में खोट लेते, ठीक बा? देखा, देखा, तू बथुआ में देख लियो, नीक नीक पाता खोट लियो, बथुआ से खोट लेते। हाँ दखिनहिया, सही कहते, ते वाले खेतवा में खोट, हम तुम खोटी। अब मैं ये काम करती जिज्जी, अब तुम हमरे लोग के सगवा खोटवाई लेतू, अब बचले तोहार बथुआ हमरे लोग खोटवाई लेत, अब ना ये तनी तनी हमरे लोग खोट ले बथुआ। हाँ, वही सगवा में डाल दे, तनका सोन लागे लागल, नीक लागल, समझू, हमरे लोग के खोटवाई लेतू। ए जा, ये लग के साग खोटवाई ली हम। तोरे बिगड़ी ही खोटो। हम जाते हम सुखे का के खेतवा मारे बथुआ बा, जाते हम खोट के लेके आवत है, ठीक बा? तोरे लोग आपन खोटो, आपन खोटी। हाँ, ये हमार खोटवावा, हम इनके खोटवाई। ये करी सब प्यार में। आ जा दादा, तुम्हें तो वैसे अकल अकल लागत है, कुछ बोल गया तनी का भर तो। जा, जा आपन खोटो, जा। राज हमरे लोग के खोटवा, हमरे लोग आपन खोट ले, जा। हाँ तो हाँ, जा तो है, जा है, जा, तोरे लोग खोटो ही। अब जाई ना, हम आवत है, ठीक बा? हाँ, हाँ, जा, जा। गई, गई, ये तो नाई बड़की जिज्जी के बर्दाश्त होत, मने बताई, कहन तो हमार कराई दो, हम तोहार कराई दी, तो कैसे इनके कलंक लाग गए बताई, ये सुनाई करा सकती है। चल रे, चल दखिनहिया, खोट ले लिया आपन आपन, चल। हाँ जिज्जी सही कहे, सही कहे, हमरे लोग आपन आपन कहियो। ये तो बड़की जिज्जी के कलंक लागल बताई, मने कहन खोटवाई दे, ये सुनाई सुनी, जैसे लागत पता उनके हम घर बिगहा लिखवाई लेत हई। जा जिज्जी तू, ये सुनाई तोहरे समात है फूले, जा दादा, जाई। अरे ललकी, अरे ललकी, अरे दखिनहिया, अरे भाग, अरे भाग दादा, अरे ललकी। अरे जिज्जी, अरे का बे जिज्जी? अरे ललकी, अरे ललकी भाग दादा, हमरे पीछे सारा पड़ गया दादा, भाग। अरे बता, हम भाग, भाग, आवत है दादा, अरे भाग ललकी भाग। अरे जिज्जी, कहाँ दादा? अरे बाप, अरे मारिस तो नाई तू है। अरे भाग ललकी भाग, हम बाद में बताई, भाग दादा भाग, भाग नाई तो मारबो करी, भाग। अरे मोर बाप, अरे बाप, अरे भाग ललकी, आवत बा, भाग। अरे मोर बाप, अरे मोर बाप, ललकी, अरे ललकी, हमें मारत बा, मारत बा, साला बताई, साला मार दे हमें। अरे ललकी, अरे ललकी, बचा ले, मार दे हमें। अरे बचा ले, भतार काटिन, कहाँ भागत है तुरंत? हे का देखो, अरे तुरंत दोनों भागत है, भतार काटिन, पकड़ ले। अरे मार साला, भगा दादा। अरे ला लठिया, अरे ललकी, अरे दखिनहिया, बचा दादा हमें। अरे मारा तो हमें साला, बचा ले रे। ए ललकी, बचा हमें। अरे दखिनहिया भाग ले, हमरे पिछवा भागत बा सरवा। अरे भाग नहीं मार डाली दादा, भाग रे। अरे ये दखिनहिया भाग, अरे जल्दी भाग दादा। अरे मारत बा सरवा। अरे मोर मैयो, अरे मोर मैयो, मार डाली, मार डाली सरवा हमें। अरे उठा ली सबने मुँह अब। अरे, अरे, अरे दखिनहिया, अरे दखिनहिया ला लठिया, अरे लठिया ला। अरे सुखे काका बुला, बुला सुखे काका। अरे बनवारिया भैया बुला दादा, मार डाली सब में, मार डाली सरवा रे बाप। अरे जिज्जी हम भागत हई, भागत हई जिज्जी हम। अरे हम भाग जात हई। अरे भतार काटी भागे ना, हमें बचा दादा। अरे हमें मार डाली। अरे हमें सीढ़िया उठा दो, मार डाली दादा, भागे ना, बचाओ। अरे बाप, अरे बाप, ई तो हमरे पीछे आवत बा, दहिजरा के पूत, लागे तो हमहू नाई छोड़ी, हमहू मार डाली दहिजरा के पूत। अरे बाप, अरे बाप, अरे लागे तो, लागे तो हमहू मार डाली नाई छोड़ी। अरे ये सुखिया काका, अरे बचा ले दादा, ये बनवारी भैया, अरे बचाओ बाबू, हमें बचाओ, लागे तो साला हमहू मार डाली। अरे बाप, अरे बाप हो। अरे उर, उर, अरे हाय, हाय रे, हाय, अरे लागे तो मार डाली। हे साला भैया, हमें ना मारे बाबू, हे साला भैया, हे हमें छोड़ दे बाबू। अरे बाप, अरे बाप, अरे साला भैया, हमें छोड़ दो। अरे तू तो हमरे ही वजह ना हो तू। अरे हाय रे, हाय, अरे हाय, हुर, हुर, अरे हाय, अरे हमें छोड़ दो साला भैया, छोड़ दो बाबू। अरे मोरा बाप लागत बा, हमहू मार डाली, छोड़ी नहीं। अरे बाप हो, हे साला भैया, छोड़ दो। अरे बाप। अरे मोरा बाप, हमार कमरिया तोड़ दी दादा। अरे बाप हो। जिज्जी, ये जिज्जी, अरे जिंदा हयू? हाँ रे ललकी, ससिया तो चलते बा, लेकिन मारे दहिजरा के पूत कमरिया तोड़ डारिस रे। अरे ललकी, अब का बताई, हमसे चली ना गई, लागत में गोड़वा टूट गया दादा। अब कहियो नहीं साग खोटे आई हम। ये दखिनहा, अरे तोहार का हाल बा दादा, मने हई सही सलामत? अरे जिज्जी, गटैया हमार बिचुक गा, गटैया बिचुक गा, कमरिया तो जैसे लोहा होई गा हमार दादा। अब का करबू, का करबू, होबे रहे अपना। बताओ, सूत उठ के हमरे लोग साग खोटे आए हैं, अब का करबू? हे भैया लोग, भैया लोग, अगर तोहरे लोग का वीडियो नीक लाग हो, तो भैया लोग लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। देखत हो, सार मार के बुरा हाल कर दी, सब का करी हम। आए, अब हम इतना खाली कह सकीले, अगर तू चाहत हो कि हमार सुई दवाई अच्छे से हो जाए, तो भैया लोग चैनल को सब्सक्राइब कर दियो। ठीक है भैया लोग, ठीक है भैया लोग, चलती है बड़की जिज्जी हॉस्पिटल में, वहीं एडमिट हुई है। अब मिली है, मिली है तोहरे लोग से अगले वीडियो में भैया लोग, चलती, नमस्ते। अरे मोरा माई, अरे बाप हो, कमरिया बहुत पिरात बा। ये डॉक्टर भैया, हमें जहर के सुई लगा दो, हम मर जाई, हम मर जाई बा। अरे बाप, कमरिया पे सुइया लगाइ दे हमरे। हमार कमरिया बहुत पिरात बा। कमरिया में की नसिया टुन्न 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 करत बा। ये डॉक्टर भैया। ललकी, ये ललकी, तोर का हाल बा रे? ठीक ठाक है? अरे का ठीक है जिज्जी, मारे दहिजरा पूत साला हमरे लोग के जिंदगी बेकार कर दिस। मारे बा एकदम कमरिया हमार तूर दिए बा। अरे सूतल है, सूतल नहीं रहा, ऐसा लागत बा, जैसा लागत बा कमरिया में जो कुचुर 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 भाला भोंकत बा। अरे जिज्जी, अब हम का बताई? दखिनाही, ये दखिनाही, अरे तोहार का हाल बा हो? अरे जिज्जी, हमार हाल ना पूछो, हमार हाल ना पूछो, हम ठीक बा। अब हम आपन हाल बतावे लायक नहीं है। हमार जिए मन नहीं कहत बा, इहे मन कहत बा, या तो डॉक्टर भैया हमरे देहिया में से हमार कमरिया काट के निकाल दिया, या तो एकर कोनो सुई दवाई दे दे। अब डॉक्टर भैया आवत हैं, कह दे हमरे कमरिया में प्लास्टर चढ़ाई दियो। अरे अब का बताई हम जिज्जी, एकदम हमरे कमरिया बुरा हाल बा, मारे एकदम तूर दिए बा। ओकर सिंहिया, ओकर दहिजरा पूत के सिंहिया साला कहीं, ये हमरे कमरिया में हल गया बाटे ऐसे, जैसे भाला लागे एकदम कच्चा से हल गया है जिज्जी, अब का बताई हम। अरे जा दे रे दखिनहिया, हमरे लोग के नसीब टेढ़ रहा कि हमरे लोग सूत उठ के साग खोटे गए। मने बताओ, कहियो नाई जाए जात रहा साग खोटे, लेकिन हमरे लोग के नसीब टेढ़ रहा। अब का करबे, अब का करबे दखिनहिया, जाए दे। ये ललकी, ललकी रे, ते बनवरिया के लगा फोनवा किए रे, दहिजरा पूत अबहिन तक ना आया। किए रे फोनवा? हाँ जिज्जी, हाँ किए रहे। कान कहे नहीं आइन बनवारी भैया अबहिन तक, कहीं ना आवत है हम हॉस्पिटलवा में, अबहिन तक नहीं आइन। अरे अब तुम तन के हमरे लोग के सुई दवाई कुछ हो जात, तन के पीड़वा कम हो जात। अरे बाप हो, आ, चमक गए कमरिया रे बाप। ओका तो मजा आया है दहिजरा के पूते का, ओका मजा आया है। हमरे लोग के सार मार दिस, ओका तो मजा आया है। उ का करे आई है, का करे आई, मने बताओ। अब तो दूसरे मेहरारू चटान हो तो ओकर मर्द अब तक हॉस्पिटल में पहुंच गया हो। ये दहिजरा के पूते कानी कहाँ है? उनका मेहरी हम मरती बा, उनका मेहरी हम मरती बा, तो वो कानी कहाँ दहिजरा के पूती आई कि जल्दी चली, कुछ सुई दवाई करवाई दी। अरे का हो तीनों जनी, का हाल बा? अरे बनवारी भैया, अरे आओ, आओ, आई गयो तू। कब से मैं तुही का गोठे भैया। जा, जा डॉक्टर भैया बुला ला, कह दे आवे हमरे लोग के कुछ कही दिए। अरे बहुत कमरिया पिरात बा। अरे साला बहुत मारिस पटक पटक हमरे लोग के। जा, जा लिया ला, जा। अरे तो सूत उठ के तोहरे लोग गए रहे साग खोटे, तब का होई? लियो, लियो साग खोटे के मजा, गए रही साग खोटे। दहिजरा पूत यहाँ से भागिन जाओ, बताइ देत हई। अगर डॉक्टर के बलाए के लायक सुई दवाई करावे को तो करवाई दो, और नहीं यहाँ से भागिन जाओ, मजा लिहो भला दहिजरा पूत, समझो कि नहीं? आई ये मजा लिया, हमरे लोग का मजा लिया है, हमरे लोग मरत है तो हमरे लोग का मजा लिया थे, देखो, साग खोटे, तू ही ले लेते, तू ही जा रहे हो सगवा लायक बनाए, ठीक बा? हम अकेले गए हैं, अकेले खाए खातिर गए हैं। तू ही सग पहिता असल रहो, नहीं सग पहिता खा मटका, हम सग पहिता खाए बा, दहिजरू का पूत, आ तू ही खातिर गए हैं, देखो बात होता, तू ही खातिर गए हैं। अब बताओ, सार मार दी, तुम्हें मजा लेथन दहिजरू पूत हंसत है। अरे तो हाँ, हम ई थोड़ी कह रहे कि तू सूत के उठा जाओ, हम खातिर बेथुआ खोट लाओ। हाँ, हम बेथुआ खोट कह रहे सूत उठ के। हम कह रहे तनिका संझक टाइम जब घम घम होई तब जाए खोट लाए। तब सूत उठ के बताओ सिटी में चल दी है बेथुआ खोटे यन के लोग। हम मैं खत्ती, हम मैं अकेलिया खाए के रहा। अरे दहिजरा का पूत, तही तो कहे है कि जा मोटकी हम्मे खत्ती बेथुआ खोट ला, सग पहिता खाए मन कहत बा, तब तो गरम दहिजरा का पूत, हैं? मार दी तब का करी, मार दी तब का करी, कराई दे कि नहीं दवाइया? करावे तो कराओ दहिजरा पूत, नहीं तो भागिन जा, बता देत हई। अच्छा, अच्छा, रुक, रुक मोटकी, रुक, बलाई लाओ थी डॉक्टर काका के, रुक। अरे हाँ बनवारी भैया, बला ला जल्दी से, हमार हालत बहुत खराब बा, हमसे सुतहु रहाइस नाई लागत बा, हमार कमरिया बहुत पिरात बा, लागत बा पगरिया उतारत होई गवा हमार, रे बाप हो, बला ला भैया, बला ला जल्दी से बला ला। अरे दखिनहा, रुक जा, रुक जा, बलाई लेके आवा थे, रुक जा। ये नहीं दहिजरू के पूत खातिर हम साग खोटे गए, बेथुआ खोटे गए, और ये नहीं दहिजरू के पूत हमार हंसी उड़ावत है, बताओ। इहे हुआ, इहे हुआ, इहे हुआ हमार मर्द, बताओ। क्यों कहिए ना दहिजरू के पूत के हमार मर्द हुआ? आ, हम सार मार दी, हम तनके हुआ चटाई गन तो हमार मजाक उड़ावत है ये दहिजरू के पूत। अरे अम्मा, ये अम्मा, तो लोग के सार मार दी हम सुनन है। कैसे? आई गयो कल्लू बेटवा, आई गयो। अरे अब का बताई बच्चा, हमरे लोग सुबहिये सुबहिये चली गए रही खेतवा में, मार दी दहिजरा के पूत। कमन सालवा रहा सार, कमन रहा जौन हमरे अम्मा के मारी, बता तो अम्मा, डिल्लावा रहा, जौन ओकरा डिल्लावा निकल बा रहा। अब जाते दहिजरा के पूत, जमने आवत हैं तमन नीके आवत हैं। अब दहिजरा के पूत हमरे लोग के दौड़ाई से मारत रहा, हमका डिल्ला देखत हैं बे। हाँ? अरे नाई अम्मा, हम यह नाते पूछत रहन, अगर सारे डिल्लावा रहल होई तो आज ओका बांध के बड़ी मार मारब। कैसे मारी सो हमरे अम्मा लोग के? आय, आज ओका बड़ी मार मारब। बता, बता तो पहले डिल्लावा रहा सार। अरे नाई बहुत खदेरीला अपने खेत में से, बहुत आवाला सरसैया कुल चरा। हाँ, ओका बहुत खदेरीला। रुक जा अम्मा, रुक जा। आवे दे, आवे दे, अबकी सारे खेत में ओका पकड़ के सारे बांध के मारा अबकी सारे। कैसा मारी सो। अरे, हमरे फूलगेनवा कहाँ बा? आ कल्लू, हमरे फूलगेनवा कहाँ बा? उ नहीं आए, हमें देखे। अरे बाप हो, हम ये जिंदगी और मौत से लड़त हई। उ कहाँ बा भतार काटी, उ नहीं आए? अरे नाई दखिनहा चाची, आ है, आ है। आवत है फूलगेना, हमहू संगरिया आन है, वो वही रहियम कान कहाँ रुक गई है। हम कहन चली देखी पहले, हमरे अम्मा का हाल बा। वो फूलगेना वही रहियम रुक गई है। अरे अम्मा, तुम्हें का होई गे दादा? लियो, लियो, आई गई तोहार फूलगेना बिटिया, आई गई, लियो, जेका याद करत रहे, लियो, आई गई। आई गई फूलगेना बिटिया, देखो, देखो तोहरे अम्मा का हाल भवा, देखो। अरे अम्मा, ई कैसे होई गे तोहरे दादा? कहाँ मार दी साला, कहाँ, कहाँ लाग बा? अरे अब का बताई बिटिया, अरे बहुत बुरी तरीके से मार दी हम्मा एकदम। जा रहे हम सगवा खोटे वही खेतवा में, हम सोचन तोरे लोग खत्ती साग भात बनाई दी। हाँ, दहिजरा के पूत पिछवा से लोकार के बहाई से दहिजरा के पूत एकदम आसमान में पहले फेंकी से गिरन नीचे धाम से। बोला कमरिया चुर्र से टूट गया जैसे लागत बा हमार कमरिया। और तब से चुन्न चुन्न होत बाटे निचवा से, एकदम पिरात बाटे, लागत खूनवा जाम गया बा पूरा, करिया रीठा भवा हम देखे ना दादा। अरे अम्मा, तोहरे लोग के सार मार दे। भतार काटा, तोहरे लोग हमें देखा आया है कि हमरे लोग का हंसी उड़ावे आया है, ये बताओ। जेका भतार काटो हंसे को यहाँ से भाग जाओ, भागिन जाओ यहाँ से, बताई देते हैं हम। नहीं अक्कल जने खैर नहीं दादा, आपकी हंसी हंस तो। ये हमरे लोग का यहाँ बुरी हाल में, तोहरे लोग हंसत है। इनाई, इनाई के जाई डॉक्टर वाक्टर के बुला लेके आई, हंसत है। भाग, भाग यहाँ से भतार काटी, भाग। बाय गाड़ी फूलगेनवा भाग गए। फूलगेनवा भाग गए। आ तू, तू दहिजरा पुतिया प्रसादी बांटत बा, लड्डू लेत हा। नहीं भाग यहाँ से, भाग यहाँ से, भाग। अरे जात है दादा, जात है। गुस्सात है। अरे हाल चाल ले, वो खत्ती गुस्सात है, जात है। हाँ जी, तो बताइए आप तीनों अब कैसा फील कर रहे हैं? अरे डॉक्टर भैया, आई गयो, आई गयो डॉक्टर भैया। अब का बताई कैसन फील करत हई, बड़ी दुख होत बा, बड़ी तकलीफ होत बा, निचवा से एकदम सुते मना नाई खात बाटे, कमरिया चुन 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 करे बाटे एकदम। कान क्या लाई के ठू, तोरे उहे जो लड़किया बाटे, जौन आवाली दौड़ दौड़ हरदम उज्जर उज्जर पहिन के, उहे लाई कान तो सू कह के खिड़की से, आ तब से चुनचुनात बा पूरा निचवा से डॉक्टर भैया, का बताई। उसको मूव बोलते हैं जी, मूव। उसने आपके कमर में मूव लगाया है, मूव। अभी आपको थोड़ी टाइम में रिलीफ हो जाएगा, ठीक है? आप लोग आराम कीजिए। हाँ डॉक्टर भैया, सही कहत ह, तनी तनी आराम तो मिल रहा, लेकिन इतना से पसीज पियस बाटे कमरिया, आ चुन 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 करत बाटे। हाँ जी, तो अभी आप लोग को थोड़ी देर में आराम मिल जाएगा। अब आप लोग आराम कीजिए। और वो क्या कहते हैं उनको, बनवारी, बनवारी जी हमारे कैबिन में है, उनको हम कुछ दवाइयाँ लिख के दे देते हैं। आप उन लोगों के साथ में घर पे चले जाइए और सुबह शाम दवाई खाते रहिएगा, ठीक है? ठीक बा डॉक्टर भैया, ठीक बा, जैसन सोचो, ठीक बा। ओके, ठीक है, तो हम अब चलते हैं, ठीक है? ठीक बा डॉक्टर भैया, ठीक बा, जाओ। चलो, अब कम से कम घरा जाए लायक हमरे लोग होइ जाई, ठीक होइ जाई कम से कम। चलो, ठीक बा, ठीक बा अब। तब और हो, तीनों जनी मिलल कुछ आराम? चली अबे, चलल जा घर की ओर, के बहिना और ही आराम करबू तोहरे लोग सूत सूत। मने हमरे लोग यहाँ आराम करत हई, आय? अब होई के बात घटना घटित तो करही पड़ी। कहि लियो, कहि लियो, कहियो हमरहू लोग के दिन आए तो हमरहू लोग कहब, कहि लियो। का कहि लियो, का कहि लियो? मारी 1500 के चूना लगवा दियो तीनों जनी मिलके, का कहि लियो? चलो, चलो, अब कब्बो पछिलारे सूत उठ के ना जाई, ना जाई कब्बो साग खोटे, ठीक बा? चलो। जा ये दहिजरा का पूत। खटिया पर लदी हई, एकदम बोकारी नाई निकरत बा, लेकिन जवानी पे काबू नाई बा। कुतुर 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 कुतुरनी चला करत बा। इहे, इहे तोहार असली सजा इहे है। गरियाओ, गरियाओ, चलाओ अपन जुबान, तोहार असली सजा इहे है। मोटकाओ, मरत ही है, लेकिन अबहिन देखो, रहाइस नाई है। बढ़िया, बढ़िया। हे प्रभु, बिहान फिर से एक साँड़ भेजो, फिर पटके उठाई के। हाँ, हाँ, तू तो कहबे करबो, तुहे तो मजा आवते बाटे। हमरे लोग चटानी बाटी ना, हमरे लोग नहीं खाली हम चटानी तो तुहे तो मजा आवते बा, कहबे करबो, दहिजरू का पूत। देखो भैया लोग, ई है हाल, हैं? चटान ही एकदम बोकारी नाई निकरत बा, लेकिन गारी नाई बंद होत बा। तो एक काम करो भैया लोग, अगर हमरे खान तोहरो लोग का मजा आए हुए, तो एक काम करो, वीडियो लाइक करो, कमेंट करो और शेयर करो। और हाँ, नीचे देखो अजय कार्टून चैनल या अजय कार्टून वीडियो, सब्सक्राइब कर लो भैया लोग जल्दी से, ठीक है भैया लोग? तो चलते ही मिला अगले वीडियो में, तब तक के लिए राम राम।